छोटका। हाँ दीदी। का करत अहू? कुछ नहीं। अच्छा, आज चले के बा नंदे खिया ना। अच्छा दीदी, दुइ कौर खाना खाइ लेई। अरे खाना फाना जिन खा, पगलान अहू का? इतने बड़वारे घरे किही हईन, वहीं चलबू आइटम पे आइटम मिले लागे, खाई लेबू त कुछ खवाबे न करे। हाँ दीदी, सही कहत हऊ, ना खाब घरे तब से। का ना दीदी हमेशा सहिए कहथिन। इतना नाम सुने हई, सुनत ही कि उनकरे हियाँ नौकरौ छेना खाए के पानी पी के तब काम शुरू करत हन। छेना? और का ना, हमरे मुँह में त इतना पानी आवता कि बोला ना जाता। त चला, झोला वोला लइ ले, और हम त तैयार ही, अब निकल चली ना। ठीक बा दीदी, झोला वोला लइ लेता ही। हाँ, लइ ले। और अगर बढ़िया लागे तू ही टिकी जावा जाए एक आध दुई दिन, बहाना मार देवा जाए। और का? लड़कन के छोड़ दी, लड़कन के जिन लिया चला। लड़कन के ही छोड़ देत है, अपन रही बनाई खाई, बड़ा होई गया ना, अब का करी? हाँ, अपनी बड़की बिटिया कह दू बनाए, हमरा बाटिन कुल मिलजुल के बनाई लेही ने। और का? अब हाँ लिया चलब लड़कन के ना, उन्हने के आगे हमें से कुछ मिलबे न करे। कुल लड़कियन खाई नहीं, जैसे राक्षस भर रही हैं। तोहार तौर, तोहार लड़की लड़के तौर राक्षस भरात है। हाँ दीदी, सही कहत हऊ। जैसे कबहूँ आँखिन न कौनो चीज देखे रही। तार बिटिया तो नाई देखे जने। त ऐसे बोलबू तब हम न लिया चलब। नहीं दीदी, हम चलबै। हाँ, तो जा झोला लेके आवा। ठीक बा दीदी, हम झोला ओला ले लेते। हाँ, ले ले। आज मजा आए, आज चलब नंदे खिए बैठ के खाब। वैसे वो अच्छी बात बाटे, बड़वार होइ गई है। हम त करे रहे ई जान के कि गरीबे घरे कई देई, फंसी जाए, जिंदगी भर भोगई, तहाँ उ भतरा गाड़ी अमीर होइ गई, बड़वार होइ गई। अब सुनित है नौकर चाकर चार चक्का गाड़ी घोड़ा कुल बाटई है। चला नगदई बा, चलत ही देखब न, के जान कुल खाली हाँकत होई, लंबी लंबी फेंकत होई, ऐसन कुछ न होई। तब चली देखी छोटकी झोला लेत होई, हमहू लइ लेई। हम त चलत ही मजे मजे झिल्ली लइ लेबई। मान ल कौनो चीज बासी टटका बचिन जाए त भर लेबू ई में। सुनित उनकरे हियाँ कुल फेंकात है पनीर सनीर। भर ले पनीर धोई धोई धइ ले, यहीं आइके सब्जी बनाइ लेबई। छोटका तैयार भऊ? हाँ दीदी। चला, अब निकलत जाई तब। नौकर। का मलकिन? इधर आओ। का बा मलकिन? देखो, आज मेरे मायके वाले आ रहे हैं, नाश्ता पानी अच्छे से बनवाना। ठीक बा मलकिन, का बनवाई? मोमोज और पानी पूरी, दही बड़ा और कुल्फी उल्फी सब बनवा देना, चाउमीन मंचूरियन। दहियो मलकिन आने जाए के परे। तो जाओ लेके आओ ना, मुझसे क्या पूछ रहे हो? ठीक बाटे, और रामलाल कह देत हई मोमोजवा बनाई देही। हाँ, कह दो। ठीक बाटे मलकिन, हम कुल तैयारी करवाई देत हई। हाँ, और खाना का भी। ठीक बा, खाना में का बनवाई? पनीर? हाँ, वही बनवा दो। ठीक बाटे मलकिन। ढेर सारा बनवाना, मेरे मायके वाले बहुत सारा खाते हैं। छेना खा के तभी काम पे लगना, मेरे मायके वाले जानते हैं कि आप लोग छेना खाते हो तभी काम करते हो। के का छेना खियावत अहू दुलहिन मारे? अरे मम्मी, नौकर लोग को। अच्छा, काहे, के कथा खुशी में? अरे मम्मी, मेरे मायके वाले सब लोग जानते हैं ना, मैं हल्ला कर दी हूँ कि मेरे नौकर लोग तो छेना खा के तभी काम पे लगते हैं। तो तोहार मायके वाले यहाँ से देखत हन का? नहीं, आज आ रहे हैं ना उन लोग। अच्छा, आवत हन का? के आवत? मेरी भाभी लोग। अच्छा, दोनों भौजाई तोहार आवत हइन? हाँ। ठीक बा, आवे दे, तू का टेंशन ले हऊ इतना? वही मम्मी बता रही थी कि नाश्ता में ये सब बना दो, खाना में ये सब बना दो। अरे तू का टेंशन ले, हम बनवाए देबे चाह पानी, नाश्ता, खाना कुल। अरे उन्हन खुदई चाहे जवन मन तवन खइहीं, बने बने अपने मन के। तू का टेंशन ले हऊ, तोहार भौजाई हइन त खुद बनाई खाए लेइहीं, नन देखिए आवत हइन त। नहीं मम्मी, जाके वहाँ पे हल्ला करेंगी ना, जब नौकर लोग हैं तो वो लोग क्यों बनाएंगी खाना? बतिया ठीक कहत हऊ, लेकिन जवन कम ज्यादा रहे हम देख लेबे, देखब। हाँ। तू का परेशान होत हऊ, टेंशन लेत हऊ, जाओ लरे। ठीक है। नौकर चाकर काम करही, तू इतना परेशान हऊ। भौजाई आवत हन जना, इनकर खाई न पइहीं। अइहीं अपन एक दिन ना, 10 दिन हम तो कहत हई बैठ के खाई। हमरे घरे के थक कमी बाटे, टेंशन ले हऊ इतना। हे दीदी हो। का? धीरे धीरे खाऊ, हबड़ के जिन खाई लू हो। अरे नाही यार, पगलई अहू का? कौनो चीज पहली दाईं आँखी देखब, तेकर मतलब ई थोड़ो है टूट पड़ब। ए समय जनउबे जैसे हम खुदई रजवाड़े के घरे कही। हाँ, धीरे हाँ, कह देबे ये सब बरगद उरगद हम लोग खाए हैं। ई ना चम्मच फेंक कर छतोन की नहीं है, भर ले मुँह में। नाही, तू आपन बचाऊ, गोड़ लोठ लाली पोथी लेबू। नली फली अटक उटक जाए। और सुना, हम सबे पैदल पैदल आवत ही, 20 रुपये भाड़ा बचाए है। ई चीज में जिन हल्ला करू। हाँ, कह देब गाड़ी से आए हैं। बोल देना फॉर्चूनर से आए हैं। हाँ। का कहोगी? फॉर्चूनर से। हाँ, ब्लैक फॉर्चूनर से आवत गए, कह दे हमार भैया छोड़ेन है। हाँ। ई जिन बताओ कि 20 रुपये ना आया, हमरे साइकिल लगे बचाए ना। ना बेइज्जती हो जाए। और कह दू काजू कतरी ले रहे, कुकुर दौड़ाए लेहेस। लाइक भाग। है, आवा चली, लेट होता। दीदी, इतना बड़ा घर! अरे बाप रे बाप! बत्ती। हम सबे बियाह करे रहे त पतरा में रहीन, अब देखा। अब तो बनवाई ले होही, पैसा वैसा कमात जात हैं। कितना बड़ा घर बनवाई ले हैं। चल चल, अरे हे मनइये के या नौकर चाकर देख। और कौन है? कितना काम धाम करत हन घूम घूम के। चल, अब मजा आए, हम तई छानब। अब वहाँ देखबे ना, जैसे ही हम सबे चलब, वैसे ही ननद रानी आए, हमार से कैसे जल ले, कैसे ऐसे ओइछिही, ऐसे ओइछिही। ए दीदी, सपना जिन देखा। सपना नाई देखत ही पगली। हाँ। अब हाँ, यही कुल 2 मिनट बाद हकीकत होए। हाँ। उनकर बूढ़ा देखिही, गटई मिल जइही। हाँ दीदी, सही कहत हऊ। तब का ना, नाश्ता पानी आए खाब। हाँ। चल चल, पेट धोए है, काले से नाई खाए है, जब से सुने है जाइक बाटई। अरे जल्दी, ये बहिनी आग लग गा का तोहरे? अरे यार, कितनी गाड़ी खड़ी बाटे यार। हे दीदी, गाड़ी कितना मस्त लागता। हाँ, आवत की कहा जाए, गोड़े में बतास धरे भी छोड़वाई दे तू। हाँ। चल, चल, चल। चला। बड़ा मस्त घर बना बा रे। आवा छोटका, बैठे। हाँ। अरे छोटकी, ऊपरा देख। अरे पंखा बत्ती कुल लाग बा। हाँ, हिया देख झूमर। ए दीदी, जात की जाई झूमरवा लई लेवा जाए। हाँ, तहार बाबू पहुँच जइही, एक त भाटा भरे खाऊ। ए दीदी, तोका उठाई जब लई लेहू। हाँ, उठाई लेबू। पादी मारबू, उठउबू त। तू तो मोट के खुदई हऊ भाई से। कितना बढ़िया महल। ए छोटकी रे, हाँ। अब हाँ देख ले, बूढ़ा अइहीं, अउ हमार ऐसे आरती उतरहीं, अउ 15 ठे नौकर चाकर अइहीं, कहीं मैडम पैर दीजिए, पैर दीजिए, ऐसे तसला म नाउब धोइहीं, खूब निक्का गुलाबे के फूल भोहरइहीं। हाँ। बड़े घरे ऐसे कुल टीवीया में देखे आई होत, मजा आए ना? हाँ, बहुत मजा आए वहाँ। पहले हम आपन गोड़ धोउब। गंगा माई भीख मांगे आए हउ का? अच्छा रुका, देवावत हई। पुराने में होतिन चिन्हती, तुसे नया आए हउ। रुका, पतोहिया बुलावत है दे, हम अपने हाथे ना दे दुलहिन कुछ। ए दुलहिन, छोटका। दीदी, मार से बेइज्जती हो। आई गंगा माई भीख दे दे भैया रच के, हमें सबके। अरे मम्मी, ये क्या कह रही हो? मेरी भाभी लोग हैं। हाँ। उहे त कहै चाहत ही कब का कि हम इनकर भाभी यही, बड़की भाभी, छोटकी भाभी। और भाभी आपको धोती होती नहीं था क्या? लेस भी नहीं लगा है जैसे, ऐसे तो मेरे नौकर लोग भी नहीं पहनते। तबे त हम चिन्हिन न पाए, हम सोचे गंगा माई भीख मांगे आई हैं इनमें से। गटाई में कुछ है भी नहीं। मेरे में देखो। अब तो कुल भौजाई अपने बेइज्जती कराई न, वो का ऐसे? नहीं मम्मी, कुछ तो होना चाहिए था ना। फोन करके बताती, मैं वो ऑनलाइन से भेज देती, घर पहुंच जाता। अरे दीदी, जाए दी, कुली का जरूरत बा? जवन अपने रहे उहे चाही त मांग ओंग के पहिन लेती, लेकिन का जरूरी बा अम्मा बड़कवा जनावे के? जवन जेकरे बा तवन पहिने। हाँ, तब का न। तब दुलहिन जवन हई गटई छुच्छे न करे चाहे मन से। दुख भव बियाह भव जाना तू ऐसे कैसे रहत। अच्छा, ला, ला, हमार गटई हमको ना ले। हाँ मम्मी, दे दो, आपके पास तो बहुत सारा है। हाँ, जा जी। बार ललचा, सोचे रहिन कि खाली कई के अउबे त मिले। नाही दुलहिन, देखा। मम्मी, बड़ी भौजाई को भी दे दो। अरे, वो पहिने हुई, पहिने ही अपन। तू दे दे बाप के। हाँ, क्यों नहीं? कौन? ए नौकर, हाँ, आवा, आवा, गोड़वा धोवा, गोड़वा, चाट ला हमार गोड़वा। ये क्या कर रही हो? अरे, कहत त रहू, मेरे ये नौकर चाकर हन, गोड़ धोइहीं, खूब निक। तुम लोग का थोड़ी धोएंगे, जो पैसा देगा उनका धोएंगे कि तुम लोग का? और अच्छा, गाड़ी जा, जितना ना बोल जाता। हे दीदी, बहुत सपना देखत रहू। बेइज्जती कराउबू का? गोड़ तार धोवाई दीदी। ऐसे जिन कहा करा, के दे दे अपने भौजी के। शरीर के हिसाब से दे, जौने होई, जौन देखत हऊ, इहे दे दे, मोट है, निक लागे उनके ऊपर। तू तो भौजाई हऊ, दुश्मन उनकर। गाड़ी से आई हो ना, फोर व्हीलर से? हाँ। फोर व्हीलर? हो। कैसन फोर व्हीलर बिट्टी होता है? Four wheeler. अच्छा, फोर व्हीलर। हाँ, याद ही नहीं आवत छिनार कवन गड़िया के नाम। फॉर्चून। फॉर्चून तेल। बताओ रे, बताओ तो। फॉर्चून गाड़ी। हाँ, तो फॉर्चून गाड़ी कौन होता है? फॉर्चूनर, ओसी आए हम सबे। तोहरे कहे नहीं आवते। आता है मम्मी, मुझको समझा रही थी। तू तो का चिल्लात हू, बोलत हू जना तरवा में सुनही केहू। अरे पूछो तोहार भौजाई नहीं है, नहीं सुन लेइहीं। हाँ। चिल्लात हऊ जना आकाश पे, देखो महलवा न फाट जाए। नाश्ता पानी ले आवत जा। जा लगावा वही अपने अपने हाथे लेके करा, यहाँ केहू देत ना है हमरे घरे। अपने हाथे? तब का? चला तब बढ़िया बा। ए छोटकी, देखा उतई माना वैसे एक मंगलसूत्र मिल गया, और का चाहे? हमहू मिल गया दीदी। हाँ। जा ले जाके दुल्हन दिखाई दे, और उनका सब नाश्ता पानी करावा, मीठा पानी। भाभी, कपड़ा दे रही हूँ, बदल लो। कौनो दिक्कत ना है नंदो, ठीक त बा। देखिए, ये सब मुझको नहीं अच्छा लगता है, ऐसा धोती पहनोगी? मिले त काहे ना पहिनबई? जाए दे, जाए लगबई, दई दहू, लेहे जाबई। अरे मम्मी, कुछ तो। अभी हमारे नौकर लोग आएंगे, कहेंगे, "वो देखो, वो जा रही, वो जा रही," जो नाम रहता है। अभी काम कह देंगे, कैसे करोगी? सोचेंगी नौकर है। नहीं तो हम सब नौकर थोड़ा हुआ ही, हम सबे सबके बताई देबई ने कि तहार भौजाई यही। हाँ दीदी, सही कहत हऊ। हाँ। अरे गरीब अमीर से कुछ ना होते दुल्हनिया, वो अपने घरे चाहे जैसे होई, अपने घरे में बैठा के घरे में खियावा पियावा, इज्जत करा। ओकरे के इतना हिम्मत बाटे कि कह देही उन्हें का बढ़ाई देही। जब कहे लगी तो कह दू कि हमार भाभी हैं, और तू ही इतना अपमान करबू तो उन्हन तो और पीछे रही। ये हीरा है। हाँ? हाँ। चला, नगद बाटे, तब त हीरा कबहूँ आँखी नाई देखे है, आज गटई में पहिन ले नंदे के चलते हो। ई दीदी सोना है। हाँ, चला नाश्ता पानी करी। हाँ दीदी, चला। आवा। जा, जा दुल्हन, जा दिखाई दे, पियाई खियाई दे, ऐसे ना बोल जाते हैं, तोहरे एको पैसा बुद्धि बा। कैसे दौड़ रही थी? चाय दे तू, खाई दे तू, चार दिने बिना आई हैं, खियाई पियाई दे चाहे तो हूँ हर हर करत रहत हूँ। तब जा रही हूँ, दिखा दे रही हूँ। दिखाई दे, खियाई दे, पियाई दे, अच्छे से इज्जत करा। हाँ। देखा, वैसे चाहे जैसे होई, गरीब अमीर के और इज्जत करे चाहे। अब तोहरे घरे आई हैं, तू खियबू पियबू न, तू ऐसे अपमान करबू तो जाके अपने घरे का कही? हाँ। उल्टा और बखान करही तोहार कि कितना खाए पिए, कितना मजा किए माई, कुल देखावा सुनावा, घर दुआर कुल दिखाई दे। हाँ, ठीक है, जा रही हूँ। तब का? ई गजब बाटे हमार पतोहिया, हमरे हियाँ आइन महारानी भई हईन, वहीं घर अकेले वहीं नैहरवा यऊ रही होइहीं। उन्हन काहे हिन बेइज्जती करे। अरे मनई तो मनई, गरीब अमीर से का होत है? हम तो अनजाने में कह दे ऐसे। बाप रे बाप, इतना बढ़िया घर दुआर, अब तो हम यहीं से जाबे न करबई। एक जनी खाना ले गइन, कजनी कहाँ रह गइन है, एक्कई मिल आऊ। जौने सब सोचे दुनो जने का प्यार बाटई। अरे ला दीदी, एक्कई में लियाई है। अरे यार, पनीर। बहुत बढ़िया। हे दीदी, हमारे हथवा में छीन लेता हू तू। खा तू तो हूँ। मजे मजे खाता हू अपने, में बचता ही नहीं ने। इतना डर रहा था, लगे ले हो तू। तुम कहो एक्कई में लियावा। जब एक्कई में खाई तब मार हो जाए। हमें खाई दे, अपने भका भक मारा। अरे भाभी, ये क्या? इस पे क्यों बैठी हो? खाना खाता ही नंदो। इस पे कुत्ता बैठते हैं, इसीलिए तो कह रही हूँ, इसलिए मैं बैठी नहीं। अच्छा, उड़ जाता ही। अरे बैठी रहो, बैठी रहो, तुम लोग कौन कुत्ते से कम हो? का ननद रानी, ऐसे ही कहबू? ऐसे कहोगी? मेरे घर में चली होती, रूम में टेबल पे बैठ के खाती खाना। चल, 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 चल। अरे नहीं, खा लो ना अभी। अच्छा, हाँ, खाई लेत ही। वैसे इनकर से कुकुरा ना तोसी निके ही होए। और का ना? तू तो मंजन नाई कर तू, यही के कुकुर रोज नहात है शैम्पू से। अच्छा नंदो, कुकुरन तहार रोज नहात है ना? हाँ। तब का ना? ठीक बा, तू चल, हम खाई के आवत ही ना। नहीं, चलो। चला, ई बहाने घरे में जाए के मिला, कुछ पउबे ना, ब्लाउजे में ना लहू झट से। हाँ दीदी, सही कहा। चलिए। चलो, और इस थाली में क्यों खा रही हो? काहे नंदो, खराब बा का? निक त बा। अरे वो नौकर लोग खाते हैं इसमें। छी, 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 ले। अनहरी नहीं त अनहरी चापे रहा, ना कि वैसे जाई थरिया उठाई ले। दीदी, हम ना खाबै। तोहिन तो लेके आऊ हम मामी। वहाँ पे जो टेबल लगा है, वहीं से ली क्या? कहाँ से लेहे रे? बर्तन में से ले है। नौकरे के बर्तन रहा होए, जानत हू केकरे घरे आई हऊ, आपन घरे याद कइलू का? हाँ दीदी। बकचोदा माई, नहीं त ला टमाटर खा, कुकुरियऊ। चला त नंदो अंदर चली खाई। नहीं, इसको वहाँ पे रखो, ये लेके जाओगी क्या अंदर? त चला तुम खाई के आवत ही। हाँ। राक्षस नहीं तो, खाओ यहीं पे। रुक, अबला कहत रहिन कि हम ना खाबै, नौकरे के थरिया हवै, अबहीं छीनत आइन है। अब मुँह का बनाए है, कोल्ला लाग हो जो हगी आओ। दीदी, कोल्ला नाहीं लाग बा। अपने भका भक मारा, खाली बैठ के। हम खाई दीदी। जल्दी जल्दी खा ले, नहीं त हमरे अगवा खींच ले। भले नौकरे के थरिया होए रे, खनवा टेस्टी बना। हाँ। पनीरिया ना जैसे लागत घरे के दूध फार के बनाए हैं लागता। हे दीदी, हथवा हटाउ तू ना, मोट मोट। सॉरी छोटका। नुकुरवा फोड़ देबू का? हला ला तू खा, अब हम खाइबे। नहीं, तू खाई ले, हम इतना ना खाई पाउब। कोल्ड ड्रिंक ये लियावा जा। हाँ, लियावा। हाँ, जूसवा ले आऊ अमवा के। जा जल्दी जा। ई बान बेच दे, नहीं बका बक खाई ले। ऐसे कुकुरवा बैठे थे, इनका हाथ थोर थोर बिस्तरवा। क्या गजब पनीर बना है, वाओ। हम तो सोचत हई कौनो बहाना मार के रोक लेतीन हमें तब आऊ। भाभी, ए भाभी। खा रहे हैं, रुको। इंग्लिश इनको कैसे आता है? भाभी, आओ जल्दी। सरको थोड़ा ननद रानी। दाब दोगी क्या मुझे? आह, मजा आइगे खाए के। का पनीर बना रहा। ए दीदी, मैंने कहा था और खाई ली। हाँ, फारी दे छोड़वई। अबे और कुल ना खाबू। कब्बे कहे जूस लियावा, लियौते रहि गइन माई। इहे तोहार कमरा है का दीदी? हाँ। बहुत नीक बा दीदी। अरे यार, सब जगह झूमर लाग बा। बाप रे बाप, सोना चानी कुल भरा बा रे। अच्छा बा। हाँ। बहुत नीक बा। हिया देख, गमला धरा बा। अरे। ये कैसे पकड़ रही हो? तोड़ लोगी क्या ये? द धई दे दीदी। अरे धीरे। अच्छा लागत आटई है। अच्छा लागता। मैं जा रही हूँ गरम दूध लाने तुम लोग के लिए। अच्छा, ठीक बा। हाँ, जा। दीदी, चल। अरे, ये छोटकी कन्नी क्या का उल्ले धरा बा, कुल चोराई ले, ले, ले। हाँ। ब्लाउज में नाई ले। ले। हमहू नाई ले दू तीन ठी। ए दीदी, हे ये। अमाई त नाई लुघऊ हला, इहो भर ले तू न। नहीं। अमाई जत भर ला। ना अमाई। ना अमाई। हे या का जनी का हुआ, सेवम नाई ले। भर ले, चोराई ले। दीदी, अपने में भर ला तू। दीदी त पावे तोहरे आदमी के समवाई दे। हाँ। अरे, आवत है। सरक जाओ। ये लो। दूध है क्या? हाँ, ये गरम दूध है। अच्छा, रख दे जुड़ाई। रख दे। इसमें ठंडा नहीं होगा, हाँ। गरम ही रहेगा। अच्छा, का हुआ ई? हाँ। ये थर्मस है। अच्छा, हे ई का हुआ? कुछ, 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 कुछ। अरे भाभी, तुम तो और। हाँ, तब द देखी का है। का हुआ, मुँहे में लगावे वाला का? हाँ, ये लो, लगा लो, गोरी हो जाओगी। पहले दीदी, पहले। अरे, इतना दिन तू लगाऊ गोराबई नहीं, क्यों हम सब गोराई जाम? अरे, ये आज ही मंगाई। अच्छा। छी, का होई गया? अरे, जब बिल्कुल नाई जानतू तो जिन लगावा, पता लग मुँहे में लगावा, मुँहे के मोछे उड़ी गया। ए दीदी, पाका न होई जाए। हाँ, जिन लगाओ, जाए दे। भाभी, ये आपके ऊपर अच्छा लगेगा। दे, दे ले ने। अरे, नकली है, इतना मत झपटो। अच्छा, जनवाई देबू अब तू। जाए दे, तब नकली है तो का करबई? जाने दो ना। हे भाभी। दीदी, हाउ का है, बाजा है क्या? हाँ, इन्वर्टर भी है। अच्छा, सही बा, तब तो तोरे हियाँ चौबीसों घंटा लाइट रहत होए। हाँ। अच्छा। इसको बारो, आपको आता होगा ना? माचिस द तब न बारी। दीदी, ऐसे ना, नीचे से। अच्छा, तै जानत है का? बार। नाई बरता। अरे उ कुल नहीं, सब एक बस का बात है। ऐसे। ये देखा, दम बुताई देई। बिगड़ा दोगी क्या? ये देखो। अच्छा, ई वाला हवै का? बिना माचिस के जलत है? हाँ। दीदी, बुरा न माना त एक लैली। ले जाओ, सब ले जाओ। हे, ये झोलवा में ना आई दे तब। उसमें नहीं। हाँ। भाभी, तुम बहुत लालची हो, मानना पड़ेगा। हे, हे, ई का धरब? हमइन सब बिन धरे हइन का गिफ्ट देही? तुम तो और सब इधर उधर कर डाली हो। बंद कइ दे छोटका, बंद कइ के रख द। अब जान गई हो ना, बारने और बुताने ले ए जाओ। दीदी, चली तार गड़िया देखी। गड़िया। हाँ, चलो देख लो। दूध नहीं पियोगी क्या? नहीं, अभी मन नाई ने, हचक के खाई ले पनीर, अब हाँ दूध पी ले, पेट गड़बड़ाई जाए। छेना खाओगी? अभी नहीं। अबे नहीं, बादे में। बाद में खाबई। बादे में? हाँ। ये बादे में क्या होता है? बाद में खाबई हम सबे। अच्छा, कुछ टाइम बाद। हाँ। देसी तब चलो। चिरैया मराठी। चला आवत ही। तब इसको रख दो, नहीं तो अभी कोई ले लेगा। हाँ, धई दे। हाँ, आओ। अरे यार, सोचे न रही, तब पीबई हचक के, झिल्ली लिया रे, उही में भर लेबई, तहाँ उठाए ले गइन। ओइसे यार, मजे के चीज भरे है। चल, चल, आज त हमार तोर माला माल होइ जाबई हम तइने। चल, झोला में धई लेवा जाई। ये नौकर के लिए गाड़ी है, स्कूटी, सब्जी लाने जाते हैं। अरे बाप रे बाप, नौकर के लिए? हाँ। बढ़िया बाटई है, बैठी तनी। अरे नहीं, हाथी के लिए नहीं है। तुम तो मेरा शादी मुझे दी थी नहीं। उतना रहा कहाँ, नहीं तो देइन दे होइत। देइन दे होइत। अब चलो वहाँ पे और गाड़ी है, दिखाऊं? हाँ, चला। चलाइ ले होइत तब आज उड़ा के लेके भाग जाइत। चबिये कवने ओरी लागे, पी पी नाई करता। भाभी आओ जल्दी। आवत ही। हाँ। अच्छा, हाँ, गंदा है, साफ कर दो। पगलई है का तहूँ, जहाँ जात है अपन दलिद्दरई नाई, घरे ऐसे झाड़ू पोछा करत रहते त आदत होइ गयो, अब गड़िये पोछे लागे। दीदी, पोछत नाई रहे, देखत रहे। चुराए रहे डपनवा ढक्कनवा देखाता। ये भी सब्जी उब्जी आनने जाते हैं ना तो लेके जाते हैं। इहो नौकरे के है? हाँ, जैसे नौकरानी कहीं जाती है अपने बुआ के घर, अपने नैहर मायके, मतलब। हे दीदी, ई कहत ही कि तोहरे घर में कौनो नौकरानी के वैकेंसी बा? वैकेंसी? अब मतलब हमहू से धइ ले, वैसे नौकरानी से बदतर जिंदगी में भई बा। हाँ। यही के नौकर चाकर त राजा हैं, राजा। नहीं, ऐसा नहीं करूंगी भाभी, इतनी अमीर नहीं हूँ कि आप लोगों को नौकर बना के रखूं। अरे हमइ से कौनो दिक्कत ना, हमइ सबके चले। नहीं, जाओ आप लोग घर अपने। बर्तन फर्तन धरा होए बतउबू त माज देबई। हाँ। हमइ से के एक दिन खाली ड्यूटी दइ दे, देखी कइ लेइत है। अच्छा हाँ, वहाँ पे बर्तन बहुत सारा रखा है ना, माज दो। हाँ, माज देबई। हाँ। चले, पैसा वैसा मिले, खाए पिए कुल मिले ना? अरे सब कुछ पैसा नहीं मिलेगा, ये दी हूँ ना। हाँ, कइ देबई, कइ देबई। चला बर्तनवा और निकाला, हम आवत ही। हाँ, ठीक है। हे रे हे छोटकी, हाँ। अपने हुइयाँ तो रोज बर्तन माजत जाइत है। और का? यही अगर बर्तन माज देहे और पोछा लगाई देत गए, हमइ से के जान ई गाड़ी से ऐसे छोड़वावइ और ओकरे बाद गाड़ी में बैठावइ, होइ सकत है देइन देइ, बड़वार आदमी हन। हाँ। ओइसे उ इतना बड़े बड़े लोग हन ना, इनकरे हियाँ बर्तन जूठ थोड़ा होए। हाँ। पानी में बोरा धोवा, काम होई है। हाँ दीदी, सही कहा था। चल, तै फटाफट माज दे, हम धोई देई। अच्छा दीदी, हम माज दे, तू धोई दे। चल, हम माज देब, तै धोई देहे। हाँ दीदी। हाँ, चल। माजा चाहे धोवा, सेठ लोग का बर्तन तो बराबर आई बे। हाँ। आओ, चल। हम तो सोचे रहे बड़वार घरे का हवई, छुट्टा मुट्टा बर्तन होए चार ठे, सबुने से ऐसे धोए के हट जाबई। तहाँ ते सबे जवन जवन बर्तन धरे हन, डेगई डेग, कराही, चिमटा, जरा जरा, इतना बर्तन। आओ छोटकी पनिया लइके। आई गे दीदी। आई गे दीदी, हाँफा जिन, कूदित रहू नौकर बनई भी नहीं आई के। ले बना। इतना बर्तन। इतना बर्तन। हम सबे केतना खुश रहे, अपने हियाँ हल्ला करे रहे, जात ही नंदे खियाँ, बड़वार हइन, ऐश करबई। और ये नंदे खियाँ आइ के नौकर बनी है दुनो जनी, बर्तन माजत ही। हे दीदी, तुहिन त कहत रहो, चला बर्तन माज देवा जाए। अरे छोटकी, त हम ना जानत रहे कि इन्हन इतना दलिद्र होइहीं बड़वार आदमी रे। एसी कम त अपने हियाँ बर्तन रहत है, साफ सुथरा देखत है, जवन जवन कराही जरी जरी बाटइ। ई त मजबू तबउ न छूटे। तब बहुत कष्ट होत, हमरे चक्कर आवई आवई भवा बा। उहे दूधवा जवन कपम धरे रही, पी नाई पाए, गरमा गरम पी ले त थोड़ा ताकत आई जातई। ए दीदी, माज ला तबे पीऊ। ए दुल्हनिया, तई थोड़ के माज रे, छोटकी माज थोड़ा, हमार दिमकिये टनटनाता। तई माज, हम धोई लेई। अबे नहीं भतार काड़ू बहकाई मजवा। हम ना माजब। केथा बिना तब तोहे लिया के आई है? जात की ही छोड़ देबै ना मजबू त। दीदी, तू कहू, हम माजब, तू धो। भतार गाड़ी इहू पटियैती करत, दे, हमहिन माजी। हाँ। अरे राम रे। अरे दुल्हन, ई का करता हू तू? हम कस के माज देता ही, देखा मलकिन। अरे रहा दे, का छोड़ा, माजा जिन, नौकरे के बर्तन ह। हम माज ली ना दीदी, जल्दी। नौकरे के बर्तन? तब का? ई कुल नौकर बनाई बनाई मटन मच्छी बनाई के धरे रहे। उहे यहाँ अपन वही मजही खाई। का रे, हम तोका नौकरों से बेहद समझ ले हइन सही। इतना बुरा दिन आई गयो, अब हम तई नौकरे के बर्तन माजत ही। ई तोहार ननद हइन कि का हइन? रुका पूछी थे। दो दिन बिना आऊ है, खा, बैठा, बोला, बतिया, चली जा। उहे तऊ ना, जात की विदाई उदाई दई दिहू ना अम्मा। अरे विदाई तो देबे करे। हे अम्मा, ई कहत ही, जैसे तोरे हियाँ इतना नौकर चाकर हैं, झूठा ही रखे हउ सबके, उन्हीं से कह दे घरे जाए, हम सबे 4-5 दिन है, हम से कुल कई लेब ना। अरे 4-5 दिन में आज देबू, एकरे बाद चली जाबू अपने घरे, तब उन्होंने यहीं बीच में छुट्टी लेके। 5 दिन कई देत ही, अगर कमो अच्छा लागे बताओ, रुक जाबे कि नाई? हाँ दीदी। हाँ। नाही, उन्हन 6 साल पुराना हन। अब जानत हऊ, केहू के पेटे पे लात ना मारा चाहे। सही बात है, लेकिन अम्मा अगर जगह होई तो धई ले तू हमहू सह के। चला, अब कौनो छुट्टी पे जइही त बताओ फोन करके। ए दुल्हनिया। इतना बड़ा घर बा, काम के जगह ना। हुआ मम्मी जी? का रे, 2 दिन में तोर भौजाई आई, नौकराई लगा दे है बर्तन माजे बिना। अरे मम्मी जी, मैं नहीं कही, ये लोग अपने आप से ही मांज रहे हैं। घस के माज, जितना चिक्कन हो उतना पैसा मिले। हाँ। यही कुल ना निक लागत दुल्हन, ई करवावत हऊ भौजाई से अपने। मैं नहीं करवा रही हूँ। ए दीदी, तू चिंता जिन कर, एकदम चमकाई देबै। ये देखो, मैं कह रही हूँ कि चमका दो। रहे दे दुल्हन, जिन माजे, धई दे। नहीं मम्मी, मांजने दो। चलो, आपको एक बात बताती हूँ, आओ। घस घस के माज, जितना निक मजबे ना, हम सोचत ही नौकरन जौन है ना, उनसे अच्छा माज, जौने उनका से हटाई के हमें से धई ले। एक्कौ बर्तन में जूठ ना रहे, चाहे जीभी से चाटू। और हम माजत ही, तू धोतू कान फटाफट। हाँ। हाँ, और जल्दी चला भी, पोछवो लगावे के होए। और का नहीं से काम लेबू का? अपने घरे ती कुल करहिन पड़त है, यहीं आटम पाटम पे खाए के मिले, यहीं से चलत है हम आइसक्रीम खाब, और उहे थर्मसवा में एक गरम का दूधवा पियब। हमार तो ध्यान वही दूधवा, तै माजे तो हम पिए आई। नहीं, अपने छोड़ के भागे सोचत है ना। अच्छा, माजत ही। हे दीदी, अपने घर रची रची बर्तन रही, इतना मजे के बा। हाँ, त देखा, कुछ पावे भी ना, कुछ खोवे के परत है। बहुत गन्हात रे, कुल मुर्गा मुर्गा खाई खाई धरे हन टंगरी। दीदी, बहुत तेज गन्हाता, एक आधे नौकर मजिहीं। छिनगावा बाटे कुल मुर्गा खाई खाई, त हमार बतिये दोहरावत है। हम कहत है गन्हात त तोरो गन्हाए लग, वैसे नाई गन्हात रहा, कब के सूंघत हऊ त। बहुत फैशनी हऊ, सब खाई खाई छिनगाई छिनगाई धराई, अउ हम छिनारी के माजी। ए दीदी, पाबू तहू खाबू। खाई त लेबई करबई, जवन चीज कबहू आँखी न देखे हो, बुढ़वन करे हियाँ खाए लेबई। दे है टोपवा रगड़ देई ने। हला ला। केहू माजत रहा, हमरी जान छोड़ दे बा। पानी डाली? हाँ, पानी डाला। इना कहत हो दा दीदी माज दई, बड़वार रही है। कौनो बड़े छोट कदम नाई ने। लागत ही बड़वार रही। जैसे तोहइन हमें बियान हू। का बा दुल्हनिया, बतउबे, घर्राए जाता है। करने दो, इतना इतना खाती है, उन लोग को पता तो चले इतने बड़े घर में नौकरों को कितना काम पड़ता है। नौकर का जगह लेना चाहती हैं इन लोग। हाँ ठीक बा, लेकिन तोहार भौजाई हईन, ऐसे ना करवावा चाहत रहा। मैं भी अपने मायके में थी ना, इतना इतना बर्तन ला के फेंक दे, कहे मांजो और यहीं पे सोना रात को। बहुत सताती थी मुझे भी। हाँ, तू वही बदला लेता हू का? हाँ। अच्छा, तोहरे संगे ऐसे ही करे रहत गइन। हाँ मम्मी, बहुत सता रही थी मुझे। इहे त खराबी बा, इहे भौजाई सब कोई से होथिन। तभी तो अभी तक गरीब हैं। हाँ, तबे तोहे मड़ई कुरिये देख के कइन देहे रहन गरीब एक घरे से जान के। पटरा था ना पहले, यही तो है। वो तो तू आऊ हो तब इतना बड़ा घर बन गया है। हाँ। चला बढ़िया बा, नखड़ा देखावत हो, तब तोहार साथ हमहू देबै। हाँ। और का, चल मार दे, रगड़े तो आवे ने तो कह लदिया पोछे के बा। हाँ, अभी वो भी तो है ऊपर नीचे। हाँ, चला ठीक बा। ननद रानी माँज के चमकाई देहे एकदम। अच्छा, छेना खाई? नहीं, छेना ना खाबै, ओइसे पनीर हच्चा के खाई ले है, जुलाब होता टाई। अच्छा, जाने दो, पोछा है वहीं पे ना, मार दो पोछा ऊपर। अच्छा, नाहीं मारा बे, का भाई? देख लो एक बार। हाँ, पूछ ले। हाँ, जा ना मारा होए, मार देबै। हाँ। तू दूसरे महला मार दू, हम एक पर। अरे, हे, मोबाइल ये धर दीन। हाँ, दे दी। अपने त टच वाली मोबाइल ये ना ले रहत, रोली जौनपुरी वीडियो वही देखी। चोराई ले, चोराई ले। ए दीदी, हमने चोरा, तू चोराई ले। हाँ, ले, तू ना चोराबू, हम ही चोराई लेत ही। पूछा होई, ये होई, ना भा होई, त मार देई। अरे, मैं यहीं पे अभी मोबाइल रखी थी। अरे, यहीं मोबाइल ना रखे हबू, तोहरे ऊपर दीदी इतनी जिम्मेदारी बा ना, तू कतौ रख के भुलाई गई होबू। नहीं, इतना बड़ा घर है, मैं बहुत दिन से मैनेज कर रही हूँ, यहीं पे मैं रखी थी। देख, चोराए हो त निकाल के दे दे, बेइज्जती नहीं। दीदी, हम नाहीं ले है, कहा तही ने। अभी अम्मा को बुलाती हूँ ना। हाँ, बोलाई ले, जना हम सब चोराए है। फोन लगवाऊंगी। मम्मी जी। मोबाइल निकाल के दे दे, बेइज्जती हो जाए। का भा दुल्हनिया? मेरा फोन चोरी हो गया, गुम हो गया। अरे, कहाँ गुम हो? इतना दिन से ही घरे में धरे हो, कभो नाहीं गुम भा, अब कहाँ गुम हो? कॉल करो। कहाँ धरे रहू? यहीं पे अभी रखी थी, पर रुका, मिस कॉल देते, बाजे ही, चुप रहा। हे भगवान, बाजे ने। आ देखा, बाजत ला। काट दो अब। दो। दे रे, दे, बाजत है रे। दे, निकाल ये। नहीं, इधर ही बाज रहा है। अच्छा, देख तू न ला जहाँ होई। अरे मम्मी जी, कहाँ पे रखी है, मुझे थोड़ी न पता है, यहीं पे बाज रहा है। अरे कतौ ना, एक हम थोड़ो ले हई है। पकड़ी गए, अरे वही भाई रे। ये देखो मम्मी जी, मेरा फोन दुल्हन तो हूँ। अप्रैल फूल, ऊ प्रैंक करत रहे। अरे, ए दुल्हन, आ मेरे कनवा। सब कुछ निकालो तुम लोग, अब मेरे घर आना मत, दिखाई मत देना इधर। बजावा। सही बात है दुल्हनिया, ये 1.5 लाख मोबाइल चोराया जात है, नहीं हमें इतना दे दिए रहे, नका सबके खुदाई। मम्मी जी, मेरे रूम में से निकालो भाभी जी। अरे मोरे बप्पा, अरे बप्पा, ई देखत हू, इतना चीज चोराए हद गइन। मांग ले हो तू, ऐसे बहावा अब मारे एक पेटी भर के दे उठतई, तू सभी गजब हऊ। अब ना आइने कुछ। उपारी ले, ना आइने कहत ही ने। नाहीं बा। भरोसा नहीं है, जाओ तुम लोग जाओ। दीदी, गलती होइ गया, हल्ला गलती वलती नहीं, इससे अच्छा तो मेरे नौकर लोग हैं। तब का कभऊ एक्को सामाने के हाथ ना लगान। ए दीदी, इतना कुल देख के ना हमरे से मने में लालच आई गवा, माफ कई दिहू। नहीं। गलती होइ गई। का है करत है, हगबे का? तो का कहत है, कब जो हगिया? जाओ तुम लोग जाओ, वहाँ पे कैमरा भी लगा है। अरे बाप रे बाप। ए दीदी, हम ऐसे के माफ कई दे। कतौ हल्ला जिन करू मोर दीदी, बड़ी बेइज्जती होए। हाँ, अब तक तो नहीं सोची। जाबू झोला लियाबू, कबई अगोरत हू है। दीदी, जा थे लेके आवा। हाँ, जा लियावा। वहीं फेंका होगा। ऐसे रहे, नगद से विदाई होए, छिनारी का आफत होई है। चला, जात ही दीदी। हाँ, जाओ। आओ फिर अगले महीना में। नहीं, अब यहाँ पे मत आना तुम लोग। हे मम्मी, समझावा इनका। अब तो समझाई देवइये तो रहे बहुत कुछ, तू सभी मारू सोड़िया धोई देऊ। ऐसन भौजाई न देखे न देखिए, एक चोरी करई। मैं भी लिपस्टिक लगाई थी जब मायके में थी, हल्ला कर दी थी, इसको पटाई है, इसको पटाई है। चल रे चल, नहीं तो और बेइज्जती करी है हमार से। चलो दीदी, चल। चल निकल चल। भागो। बताई। बतावा ले, इतना बढ़िया बढ़िया हम सबे खुदई हार माला दे दिहे, मंगलसूत्र छूछ रहा गटई उनकर पहनाए दिहे। हाँ। तवने पर भी ये इतना महंगा महंगा तोहार नेकअप बस कुछ चुरा लेत गइन। देखत हऊ लिपस्टिकवा चुरा लिहिन। अबे परमई मंगाए रहू ऑनलाइन से। अभी एक भी बार लगाई नहीं हूँ। ले जो धरा। अब फोन करके कह दू, कभौ जी नहीं है तोहरे घरे। बतावा ले, 1.5 लाख के मोबाइलियो मारे जात रहिन। जा, ऐसन भौजाई हम कतौ ना देखे। हम तो सोचे रहे इनका सबे के इतना दे देब, खुश हो जइहीं, दू चार ठे साड़ी दे देबै, पायल मंगलसूत्र दे देबै, लेकिन ये सबे मारिन सोंड़ उपार दिहिन।